उठ, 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 चल घरे, होइ गया तोहार बियाह। अरे कुछ बोलबो करबे, खाली घुरबे करबे बैठे बैठे? अरे बुढ़ऊ, देखत है एक एक लूला लंगड़ा आदमी मेहरारू लइ के आवत है। हमार बियाहवा कब करबे तू? तोहार बियाहवा होइ जाए, लेकिन ओई ढंग के मनइया त मिले पहिले। कौने ढंग के चाही तोका? अरे तोका इतना पढ़ाई लिखाई अही, कम से कम इतना दहेज दे दे, वही से तोहार बियाह कराउब। अरे पढ़ लिख के डॉक्टर बन गए, अब तो बियाह कराए दे हमार। हाँ, तू ऐसे डॉक्टर बन गया है, इतनी रुपया खर्चा भया है तोरे बियाह में, तो सब वसूलब, सब दहेजवे से तो वसूल होए। यानी तू जब से पैदा भई है तब से तू वसूली करबे तू? और का? हमका लागत है तोहरे बेटवा पैदा होती खुशे होती सब दहेजे खातिर, और एकरे बुढ़वा के जवानी चढ़त गया है अब। चल अच्छा, आज तोहार बियाह करवा देब। का बाबू? चल आज तोहार बियाह करवा देब। पक्का कहत हा? हाँ, पक्का कहत ही। हे बाबू। हाँ। चला, चला फिर उठा। लेकिन इतना दहेज मिले तो। अब की दाएं तू हमार बियाहवा करा दा, चाहे लूली रहा, चाहे लंगड़ी रहा, चाहे जैसे रहा। बाबू, अब की बियाहवा करा दे बाबू। एक लड़की है, बस एक आँखी कानी है, लेकिन दहेज इतना देता है, चले? कानी? हाँ, एक आँखी कानी है। ओका एक आँखी नहीं दिखात? नहीं। हम डॉक्टर है, हम सही कह दे, चला। चला तू। अरे बाबू, दे दा, हम लगाई ली। चुप, ऐसे नीक लागत है। बुढ़ऊ तोका देखे नहीं आवता, हमका देखे आ गई है। हमहिन का तो सब देखिहैं। अरे बाबू, एक दाएं हमहू के दे दा लगाई ली। चुप, वैसे 3 साल होइ गया लगाए तेल पाउडर। चुप, तो ऐसे नीक लागत है। चल। हाँ, हीरे तो जा, जा। तो ऐसे नीक लागत है, चल। बरवा ना झारे का? चला बाबू। अरे सारे, ई का बाटे? अरे बाबू, ई तो अलवा है। ई आला है कि मसाला है रे? अरे हे बाबू, ई तो रबियस मसाला है। हमारा अलवा कहाँ रख दिया? घूस दे के डॉक्टर बनवाई ही बिना तोका। जा ला लइका, जा। ए, अलवा तो या हमार परा बा। आला और मसाला नहीं चिन्हाता है। चला बाबू। चल। आओ बाबू। का रे? आला ऐसे टांगा जाता है? का बाबू? इस तरह बेइज्जती करा देबा तू। अब सही है, चल। अरे बाबू, छोटी छोटी चीज सिखावत रहा था तू। बाबू, तू तो जमाए हा। चुप सारे, तो ऐसे नीक लागत है, चल। आ भाई, बैठा, बैठा। आ, बैठा, बैठा। बैठ बेटवा, बैठ। बैठा बाबू। और सब ठीक है? राम राम भैया, राम राम। नमस्कार भैया। सब ठीक है। चुप सारे, तहार भैया ना होहेन, तहार ससुर रहेन। हाँ, हाँ, वह नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और सब बढ़िया है? सब एकदम मस्त है। अबे बिटिवा बोलावा। बिटिवा तो हम बोलावत ही, पहले ई बतावा तहार बेटवा करत का हो? बता दे बेटवा का करत है, बता दे। हम डॉक्टरी करी थे। ई डॉक्टर है, खून चेक करत है। खून चेक करत है? हाँ। अरे तो फिर ठीक है, रुका हम लिया के आवत ही। जा, जा लिया के आवा। बाबू, लागत है कमवा होई गए आज। आज तहार बियाह होई गए। का बाबू, जौने दिन मनइयन सब देखत ही, उही दिन सदिया होत हा? नाही रे। तो? एक आध साल बाद होई, आज खाली देखवारी होई बस। अम्मी नमस्ते। उठ, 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 उठ। चल घरे, होई गया तहार बियाह। का बा बाबू? तहार ये सहूर रहत कभो ना होए तहार बियाह। ई तोका अम्मा लागत है? अम्मा तो लागत रही। ई अम्मा लागत है? इही से तहार देखवारी होती है। चल घरे, अब तहार बियाह हुआ ना हो। बाबू, बाबू, प्लीज, अच्छा, एक दाएं। अच्छा, ठीक है, ठीक है, बैठ, बैठ, बैठ। तो का कहा था, तोका लड़कवा पसंद है? हमका तो लड़को पसंद है। ला बेटी से पानी उनी पिएगा। क्या बात है? तोका पसंद है? नहीं। काहे? बड़ा पागल है। नहीं, पागल नहीं है, उ चीन्ह नहीं पाई। चला ठीक है, तो का कहा, तोका पसंद है ना? हाँ, हाँ, हमको पसंद है। तो इन्हन दोनों भेज दे, अकेले में कुछ बातचीत कर लें। जा, बात कर यहाँ। जा, जा, जा बेटवा, अकेले में बातचीत कर ले। बिटिया, तोका ई पसंद है? हाँ, पसंद है। जा बेटवा, फिर अकेले में बातचीत करके आया, तब तक हम इनसे कुछ बातचीत कर ली। मजा आएगा ना भिड़ू। पैसा ही पैसा होगा। चला फिर, गदेलवन तो पसंद है। हाँ, हाँ। कुछ देन लेन के बात होइ जाए। हाँ, तो का देबे? हम देबै कि तू देबे? अरे, गहनवा के बात करते ही हम। अच्छा, हाँ, गहनवा तो हम बहुत देबै, लेकिन तू का का देबे दहेजवा में? तू पहले बता कितना गहना देबे, उस से हम देबै तो हम। हम तो एक ठो 8 तोला झुमका देबै। अरे बाबा! और 15, 20, करीब 22 तोला पायल देबै। हाँ, हाँ। और जौन अगड़म बगड़म होत है, सब देबै। सब देबे ना? हाँ, तू का का देबे? कहाँ का मांग गया है? एक ठो फॉर्च्यूनर दे दे, हाँ? 50 लाख नगद दे दे, हाँ? और उहे चैन अंगूठी दे दे, हाँ? कबो देखे बा? हाँ? ऐसे कहा, हमने बेटवा के पढ़ा लिखा के डॉक्टर बनाए यही दिन भी ना। खून चेक करा, खून हमारे बेटवा। हम बता का का देबै? हाँ, हाँ, बतावा। एक ही रेडियो बाजा देबै। रेडियो बाजा, हाँ, हाँ, और? और दिवाली जो घड़ी टांगी रहता है, हाँ, हाँ। वो वाली घड़ी देबै। और, और? और सिलाई मशीन देबै। सिलाई? और को सीखे है। अच्छा, ता बिटिया सिलाई सीखे है? हाँ। पैसे से कमाए? और तो बहुत पैसे कमाए। चला, ठीक है फिर। और एक ही डिक्की देबै। हाँ। बियाहवा करे लायक नहीं है, लेकिन एके पागल सारे बियाह नहीं होता है, कैसे हो जाए बस। हाँ, हाँ, चला ठीक है, ठीक है। और हमारे बेटवा खून चेक करा, खून, दहेज में एक बोतल खून चाहिए। एक बोतल? हाँ, और एक ठो खून चेक करे वाली मशीन। और बस इतना ही चीज चाहिए, दे पावत हो तो बतावा। का बताई, ये तो बस कुछ ज्यादा ही मांग करत हैं। चला अच्छा ठीक है, लेकिन हमरे एक मांग है। बतावा, बतावा। मंगलसूत्र 10 तोला चाही। अरे वो तो हम देबे करबे। ठीक है? हाँ, हाँ। चला फिर ठीक है। ठीक है, चला। और एक चीज। हाँ, बतावा। बनारस वाला लहंगा चाहिए। बनारस वाली साड़ी आवत, लहंगा नहीं। हाँ? का हो, लहंगा तू ही पहिरबे का? नहीं, तू हमरे समझे पहिरी। शायद, अरे, तहूँ पागल, हमहूँ पागल, बेटौनो पागल, एके शायद बिटियो पागल है। सब पागल है यहाँ, कबो पागल हो गाँव बसा का कहता है? कुछ नहीं, कुछ नहीं। चला आवे दे गदेलो उनका। ठीक है, आवे दे। हाँ, ठीक है, बियाह फिक्स है फिर। ठीक है ना? हाँ, हाँ, गदेलवन के देख लेता, फिर दिन बार रख लेवा जाए। चला ठीक है। चला ठीक है। आवे दे गदेलवन के बात कैसे? हाँ, हाँ, आवे दे, आवे दे। का दीदी, हमसे तू सदिया न करबू का? बतावा, सदिया करबू कि ना दीदी हमसे? करबै, करबै। तोरे केतना खुनवा बाटे? ई का करबे? हम डॉक्टर अही, चेक करी थे। तो का हमार काहे खातिर चेक करबे? लावा, 1 लीटर खून दे दा, हम घर जाए चेक कर बतउबे, ताहे सही है खून कि ना है। काहे खातिर? अच्छा, ई बतावा दीदी, तू केहू से प्यार और नहीं करतू? नाही। लावा, अच्छा, आप साउंडो लगा के चेक करी तो। हाँ, हाँ, तू प्यार केहू नहीं करतू। तनी हथो बहरवा निखारा। तनी बहरवा निखारा। ए, ए, ई का बा, ई का बा? अरे, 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 ना, ना, नहीं, नहीं। अरे, अरे।